आज के बाद तू जमीन के दलाली नाई करबो, चाहे भीख मांग के खाइ लियो। यह बात के गारंटी तुहे झंझटी दियत बाटे। केहू का ठगे के पहिले तो 2-4 हजार दाईं सोचबो। चट्टा सारे, मने तैं सारे दलिद्दर, काव सोच के तीन तीन जने के बैनामा किया रहा यक्कै जमीन तू? हाँ, काव सोच रहा? बौरहा हन हम, हाँ? पागल वागल समझत तू दुनिया कहिया? मने का रे सारे कमकर, त काव सोच के हमें तीनों मिलक बझाइस रे? हाँ, बोल सारे, बोलती काहे नाहीं रे? ए झंझटियो भदरू, मारवे का सारे कहिया, तोसे बतुआए में कब बाझा है यार? न मार पावत हो तो बगल हो जाओ। हम्मे आपन रिस बुताइ ले दो एकरे सारे के ऊपर, बहुत तबाह किहिस हम्मे, 3 साल से हम घुरचित है एकरे सारे के चक्कर में यहाँ। हे भैया, अब यक्का मार दियो तो मर जा भैया, हमरे लड़के बच्चे हैं, पशु प्राणी हैं, सब कमाए के इहै जरिया होए, कौनो मेर यहीं जीत खाइत है, बख्श दियो भैया। तोरे सबका मामला एकदम क्लियर कर दिया, चाहे अपने खेतौनी के जमीन तोहे सबका दिए के पड़े, लेकिन जीव बख्श दियो हमार भैया। ना, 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 जमीन नाहीं चाही हमें, हमार रुपया चाही, पूरा रुपया हमार यहीं हगाओ तू, नाहीं तुहें जिंदा छोड़बे न करब, चाहे सारे जौन होइ जाए। तोरे सब यार गजबै बौरहा मनई हो, मरतेउ काहे नाहीं एका? एका मुगदर धइ दियो, और मुँह थपरस मारो, उहे मुँहे मुँहा सारे का पीटो। मने हमार पूरी जिंदगिया कमाई, हमार पीएफ फंड, बोनस, कुल यही महिया गर्द होइ गए एकरे सारे के चक्कर में, और तू सब मरतेउ नाहीं एका। काका, जैसे तू तो हमार रिश्तेदार हुआ, वही रिश्तेदारिया के लिहाज कइके हमें छोड़ दियो काका। जैसे जिंदा रहब तो कहूँ ना कहूँ कुछ ना कुछ इंतजाम करबे करब, मरे का पइबो, मर गए तो कुछ ना पइबो, हमें सब बख्श दियो कौनो मेर। हो सार, गजब उल्टवासी बात कही करत है, तैं कौनो लिहाज किहिस रिश्तेदारी का? मार बुआ लिए। अरे झंझटी, गजब का अंधियर के यार तोरे सब, काहे ओका जिंदा गाड़े हो भुइयां में हो? छोड़ो ओका जल्दी, हटो ऐसे, हटो जल्दी। मने गजब लोभ के हो तोहरे सब, बताओ, जिंदा मनई गाड़ दियो हद बनाई के, छोड़ दियो इज्जत से, इज्जत से छोड़ दो ना, अब कुछ दूसर हियाँ हुआ लागी, बताइ देत है, हटो ऐसे दूर हटो। मने हमरा कुछ दर्द तकलीफ सुनबो कि वैसे ही तू बड़े धर्म धुरंधर बना हो चिरौंजी लाल? हाँ, मने यह सार यक्का है तो जमीन तीन तीन जने के बैनामा किहे हैं, तीनों जने हम बाझा घूमी थे पिछले 3 साल से, वका खत्ती तो नहीं आया बोला यक्का दाई तू काका, हैं? अब यन्हे सार का पकड़ के आपन रुपया वसूले के प्रयास करी थे, तब आए हो हियाँ न्याय छाटे बिना मतलब के, चुप्पे चला जाओ यहाँ से तू। पेलई काका चला जाओ, बस इतने कहा भाई, हम छोड़ न पाए, चाहे जौन होइ जाए, का जाने रहो। हाँ पेलई बाबू, हमरे लोग का गलती नाहीं है भाई। रिटायर भए के बाद जतना पीएफ फंड बोनस मिला रहा, कुल यहीं में गर्द होइ गए। सोचन रहा सड़क के किनारे कहूँ घर बनवा के अपन दर दुकान खोल लेब, वहीं में अपन बैठा रहब। लाग बझाइ दिहिस सार तीनों जने कहिया। यक्कै भुइयां तीनों जने के बैनामा कराए बाई। अब हम कहाँ जाई, कौनी मेर करी कुल काम आपन? यक्कै जमीनिया तीन तीन जने के बैनामा किहे हैं। कहो राम खिलाड़ी, मने कवन गोरख धंधा चालू किहे हो ई गांव क्षेत्र में तू? कहा सुने के गांव तोहार रिश्तेदारी, रिश्तेदारन का नाई बख्शते हो तू यार। ए पेलई काका, गलती होइ गए, कौनो मेर हमार जीव बचाइ लियो, कुछ न कुछ राह हम सबका निकाल दिया, खाली हमें बख्श दियो, जियरा हमार बचाइ लियो कौनो मेर काका, तोरे हाथ जोड़ित है हम। ना, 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 ये गलती से भवे नाहीं किसे, तू जान बूझ के किया है। अरे एक दाईं से दो दाईं होइ जाए, चलो हो सकत है गलती भय हुए, तीन तीन दाईं तू किया हो, तो ई जान बूझ के साजिश के तहत किया है। अब एकरे लिए कौनो माफी वाफी नाहीं है। तू सारा रुपया जतना लिहे है इनके सबके, सारा रुपया यहीं दियो लाए के, तब तुहें छोड़ जाए, छोड़े वाला कौनो एमन है नाहीं प्रावधान। काका, थोर पैसा नाहीं, 60 लाख रुपया के बात हुआ, 2-4 लाख हुआ तो अब्बे ही लगा रे इंतजाम कराए जाए। 60 लाख रुपया कहाँ से लेके आइब हम? जैसे हमार जियरा जो बख्शवाए दियो तो कौनो न कौनो राह हम निकारी, कुछ समय दे दियो हमें, यही में ना ठिकाई काका। छोड़े वाला तो कौनो सवाल उठते नाहीं है, और तोहार दुर्गत करे के विचार बनाए हन हम। अब्बे थोरे भेली मंगा के तोरे मूड़े पे लगाई, दोनों सार तुहें चूंटी काट काट मार डारे। हाँ, निक कहा, मना भेली सारे का, एकर कुल करम कइके तबै छोड़े के है। रुपया न मिले, कम से कम जियरम संतोष तो होइ जाए के न सार का मतलब भरे काटे हैं। नाहीं ना भदरू, रुपया ना मिले वाला कौनो ख्याल है नाहीं है यार। तोरे सबका उम्र अवस्था है, तू सब कमाए लेबो, हमार तो मरे के टेम है, हम कहाँ पाइब दोबारा इतना रुपया? इनके भेली लगाओ, चीनी लगाओ, जौन मन कहे तवन लगाओ, लेकिन छोड़े वाला कौनो विचार न किया हो, भूलियो काहे ना। जब कहूँ यहाँ से ये छूट पाइन, तब ये इलाका छोड़ दे हैं, चला जइहें कौनो दूसरे राज्य में बस जइहें, का जाने रहो। आज बहुत नीक के तू बाझा हो राम खिलाड़ी, आज नाई बच पइबो अब। जवन तू स्कॉर्पियो पर बैठ के भन्न भन्न चक्कर काटत रहो इलाका भरे के, आज तो तुहें याद आई जाई कुल। ऐसा हमें एक बात बताओ राम खिलाड़ी, बैनामा रजिस्ट्री ई सब काम तो कोर्ट कचहरी से होत है, तब यक्का जमीनिया तीन तीन दाई बैनामा करत, मने वह सब नाई पूछते पछोरते कुछ, वह सब नाई कौनो ऑब्जेक्शन करते कि सबका खरीद ले हो तोहरे सब हो? बताओ, हमहू कुछ जानकारी दो भैया। चिरौंजी काका, वका कुल ना पूछो, बहुत लंबा खेला है। वमान सब रुपया के तरे बिकान रहा था, नीचे से ऊपर तक सबका पेट भरे के पड़त है, तब जाए का सब काम होत है। राम खिलाड़ी, ई बताओ हमें कि जैसे रजिस्ट्री के काम में लेखपाल, कानूनगो, रजिस्ट्रार और दुनिया भर का सिस्टम इन्वॉल्व रहत है। कहे सुने खत्ती तो सब आधार से लिंक होइ गए है, अब कौनो वहन घपलेबाजी नाहीं संभव है, ओकरे बादो तोहरे सब कैसे राह निकाल लेत हो, ई हमरे समझ से बिल्कुल बाहर है। पूरा ही तंत्र बा एकदम से भ्रष्ट है कि तोहरे सब अपने हिसाब से भ्रष्ट बना ले हो का हो? काका, तू खेल का समझत नाहीं हो भाई। जैसे जमीनिया एक दाईं खरीदन तो एक दाईं तो रुपया लाग। काका, सबका एक ठो कीमत रहत है, जैसे दोबारा बेचे म कुल नफवे नफवा रहत है, जब आधा आध दे दिए के पड़े तबो आधा नफा होइ जात है, वही लालच में सब काम होइ जात है काका। अब होइ चुका है, हमें मार डरबो तबो कुछ नाहीं बदली, कौनो मेर हमें छोड़वा दियो काका तू। तब काहे के देश से भ्रष्टाचार खतम होए के नाव लिए, जब तोहरे अस घड़ियार बैठा है? जब बताओ, गाँव के सोझ शरीफ मनई पता नाहीं कवन कवन इल्लिम कइके वो एक एक रुपया बचाए के पैसा इकट्ठा करत हैं, और उहो तोहरे सब लूट लिए खरती लपटियान रहबो, तब काहे कहिया सुधरे के नाव लिए कुछ? झंझटी, एक काम करो, मारो ना इन्हें ढेर, जलील करो ससुर कहिया। गाँव भरे में जतना खौरहा कुकुर हैं देसी, उन्हें बुलाए लियो, और इनके मूड़े पे दियो कुछ लगाए मीठा चीज, वह कुल घूम घूम चाटे, इनके वही मूड़े पे मूते, जानो? बुलाओ कुकुरन कहिया, तू इन्हें छोड़े ना बिल्कुल, कौनो कर्मे छोड़बे न कियो। अब यका कुल कहे के बाद में इनका मुँह करिया रंग से रंगो। अब गदहा ले आओ एक ठो खर्च कई के कुछ रुपया, वही बैठाओ जूता क माला पहिराए के। अब पूरा इलाका ई 10 किलोमीटर के इन्हें घुमावा जाए सभई मिल के, जौने जे जे इनसे जमीन लिए के विचार बनावत बाय, सभई इन्हें एक दाईं देख लिए, इन्हें दो चार झापड़ मार लिए, सब जान जाए इनके बारे में। यहाँ ऐसे कम पर कौनो ये छोड़े वाला काम करबे नाहीं किहे हैं। नाही चिरौंजी भैया, कुल करो इनके साथे, जवन तोहार मना कहे सब कुछ कइ डारो, लेकिन इन्हें छोड़ो भर ना। यह कहा भाई, रुपया जो चला गया तो हमार हार्ट फेल हो जाए, अब्बे मर जाबे लागे हम। हमार रुपया निकारो इनसे बस। बेचू भाई, ऐसा छोड़े त पक्षधर हम हइये नाहीं हैं, लेकिन तू ई बताओ हमें कि जब आदमी कौनो मटका घड़ा खरीदत है तो वहू कहिया ठोंक बजा के नीक के देखत है। तोहरे तीन जने 20-20 लाख रुपए के सौदा खरीदत के ओकर जांच पड़ताल नाहीं कर पा रहा ठीक से। आजकल तो सारा सिस्टम ऑनलाइन होइ गया है, खसरा खतौनी कुल ऑनलाइन चेक करे के व्यवस्था है, वहीं से चेक कर लियो, वहीं से न संतुष्ट हुआ तो चला जाओ कचहरी तक। जब 20-20 लाख रुपए के सौदा करे के है तो कम से कम खरीदे के पहले ओकर पूरा हिसाब किताब चेक तो कर लियो। तवान रहबो जेबी में जब रुपया धरा रही, खुरखुरावा करी, तो इनके अस मगरमच्छ तो हर जगह ही घूमत हैं। वह तोहार ताव खरीदे आवत हैं कि जमीन बेचे आवत हैं वह? हाँ भैया, पेलई काका एकदम सही कहत बाटे। जब एतना एतना रुपया जिंदगी भर के कमाई लगाए कौनो सौदा करे के है, तो ओकर ठीक से जांच पड़ताल पहले करे के चाही। बदियम के है का उपइबो? जौन ई बदियम 3 साल झेलो है, यका 2 महीना पहले झेल ले होते तो ऐस नौबतिये ना आवत। अब जब रिस्के ताव नहीं मार डारो, तो तोरे तीनों जने कत्ल के मुलजिम बनो, जाओ जेल काटो। ई नाहीं समझ में आवत है, यका पहले जांच पड़ताल करब जिम्मेदारी बनत है। अब काका, जैसे ये रिश्तेदार तो हुए गौवा के, अब रिश्तेदार केहू के साथे नाहीं यह मेर के चाल चूलिया करते, यही नाते हम बाझ गए, नाहीं हम बाझे वाला मनई कहाँ होई। जानता हो कितनी मुश्किल से रुपया कमाई था, मेहनत मजूरी कई के, तो हम जानबूझ के थोड़ा बझाई, वही रिश्तेदारिया के नाते हम लोग बाझ गए ना भाई। यस है झंझटी कि जहाँ रुपया खेल होत है, तहाँ रिश्तेदारी, नातेदारी, हित बंधु यका कुल बगली धइ दिया काम है। सौदा लइके बाझे से अच्छा है ना लियो तवन ठीक है, लेकिन यह मेर के काम नाहीं करे के चाही। एक काम करो, ढेर बतुआओ ना झंझटी, जाओ थोड़े भेली ले आओ, गाँव भरे कुकुरन का बलाए लाओ, इनके मूड़े पे लगाए के पहले इनका खूब ढंग से इलाज कर दीन जाए, ओकरे बाद गदहा बैठावा जाए। सारा प्रोग्राम आज का आज ही निपटा दे काम है, कुछ बाकी न लगाओ इनका जौन की कह न डारो। हाँ भैया, तोहरे लोग इन्हें वह मेर जलील करो ना कि कबो ये सपने में एकर कल्पना न किहिन हुए। और आजे के बाद दोबारा केहू के साथे यह मेर करे के विचार न लावे सपने में हियाँ। अब तो बाझ गबे किया ना भैया, अब तो सबका जवन मना कहा तवन हमरे साथे कह डारो, हम तोरा कुछ कह पाई बेमान। हे भैया, सथवा थोड़े कपड़ो ले आयो गंदा, एकरे मुँह में ठूस के तब एकरे साथे कुल काम करो, जने साज बोले ना।